और का रंग ए, तू मारा जाता तार भैंसिया के चरा। अरे राजू भाई, का चरावा तू? हुआ गई दूसरे खेत चरा था। ये यार, तो मैं का तंग करत है। अगर 12 बजे के पहले अगर ना मरब ना, तो गाड़ी आई है यमराज वाला, ऊपर बैठ ना पाई तो हम यहीं रह जाब। जल्दी से मारा तो लप देना ऊपर बैठे, और चला जाब, जाना। गाड़ी आई हो? हाँ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। करी घामे घामे काम, हमर जर गइल चाम, ले ले अइहे किरमिया गोराए वाला। अरे, एक नंबर गाना। ये गाना गावत है, कहे रे क्रीमी ले आके ले आया। गनवा सुन के आऊ हो, का लागत है? गनवा सुनना, समनवा देख के आए हा। का भा कुल समनिया था ये मन है? हाँ, क्रीमी उर्मी कहाँ है इनमें? कैसन क्रीम? क्रीमिया ते अलिया है फेयर लवली ना? हाँ, तो गोराए वाला। अरे मोरे मैया रे, और गोराबू का? और का? का करबू गोराई का? करिया है ये भाई। अरे बाप रे बाप, चला तो बाद में लेता है भाई, भाई चरावत है, आप वहाँ का तो भाग जाए तब। क्या भाई करे? से सामान देखिए, जा लेके आवा। कैसन तब गात हो बहुत? कैसन तब गात का है? बाद में आ चला घरे, यहाँ दिमाग जिन खराब करावा, वहाँ भैंस हुआ दूसरे खेत में चली जाए, बस हो ही जाए। जा लेके आवा। हम जाबो अब ना, चल ले, चल भैंस आके चल। चल लेके आवा। कह दे दिमाग जिन खराब करा, जा घरे कायदे से, हमने जाते भाई चरावे, हले रे मोबाइल ए पकड़। जीजा के यहाँ जाब ना, क्रीमिया ले आए, देबे सही रहे ना। कैसन जीजा की यहाँ? उनके घरवा जाबा ना, लिया चलबा ना, बिहान परसों। जीजा उजा की यहाँ जाबो हम ना कतौ, और ढेर उड़ा उड़ा जिन करा, जा कायदे से। कहाँ से चले, चल। हम जाब ना, चल। तो हम सब के कहाँ से चले तो है, चल। कैसे जाए के? हम अब ना जाब, ना जाब, हम कतौ ना जाब, अब जाते जान दे दे। चल, चल, देखा, देखा। के रोज रोज मार खाए से अच्छा है ना बांस रहे ना बांसुरी बाजे। भैया के आके जाते हैं। भाई, सही समझे ना आकर। अरे, सखपुतिया रुरा जाता आज एकर बनवाई सब्जी का, लेकिन नाही, आज हम मरब चाहे कुछ भी हो जाए। आज हम जाते मर जाब तो उनके झंझट खत्म हो जाए। सखपुतिया हो। हाँ, ले जा, खा बनाए की, अब जाते आज हम रहबे नहीं करब। गिरे जात कुल। बेचा हो टीना, प्लास्टिक, लोहा, कबाड़, घर दुआर, मकान। बेचा हो भैया। का हो बेचना को? का हो भैया, भौजी? कैसे भैया, बहुत देख देखा ना हो लड़ाई देते। अरे, कहाँ ले गया था सगड़ी? कबाड़ खरीदे आती। कबाड़? भैया, 2 मिनट बिना खाली अपन सगड़िए दे देता नहीं के। का करबा भैया? ई पर से कूदब भैया। ओह नो! का आज आपन जान देबै। ओ, एके बिना तोहे एक मोबाइल हम आपन दे जात है ना। कम से कम मरे से पहले मोबाइलिया दे दे, तोहे सबके ले जा चलाया, 20,000 के मोबाइल है। 20,000 के मोबाइल का करे को? खाली 1 मिनट बिना दे दे, खाली बस सगड़ी लेके आवा। पैसे सुना, सगड़ी 1 मिनट बिना लेके का करबा? यार, बड़ी गजब। बतावत है, लेके आवा पहले, लेके आवा, लेके आवा। बताइबा तब ना। आवा तब बतावत है, पहले लेके आवा। हाँ, चला भैया, लेके आवा, लेके आवा। चला, बड़की मोबाइल लेके आवा। लेके आवा, लेके आवा, ये रे। कबाड़ बेचे, बेचे। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे, कहाँ गए? हम ना नहीं खोजत हई, भैंसियों के चराए। हम सब पुतिया रखे चले गए, पता नहीं कहाँ चला गए। आओ देखी तो। लेके आओ, यही ते, बस यही लेके आओ, ये रे। अरे, ये सगड़िया ले कहाँ जात हन, दू ठे आदमी दिया। हाँ, चलो देखी तो, आओ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। यार, ये खाल ज्यादा हो, ऐसे लगा देते हैं। कलवा तोड़वैया लगा है का कि? तो हम मोबाइल दे है ना 20,000 के? हाँ, मोबाइल। हाँ, तो 2 मिनट बिना चाहे तो हर सगड़ी बस। एरिया करता राजू इतना आदमी। देखा भाई, हमरे सगड़ी कुछ ना हो भाई, बस। तोरे सगड़ी कुछ ना होए, आज तो होए हम। ओह नो! ना समझ पाए हम। नाही समझे में ना, बस, बस, अब यहाँ ठीक है, रहा जैसे, रहा आज तारे की पर से हम जान देबै। रोज रोज मेहरारू मार खात खात सरवा को उबिया गई। अब भैया, हे, हे, हे। कैसन सगड़िया तू चढ़ जात है? अब ही हम जान देब कूद। यही बिदा ले भाई, पकड़ा ही, मोबाइल अपन। नहीं, मोबाइल दे, मोबाइल ले रहा। भैया, पहले हमारे एक बात सुना। हाँ, सुनाओ। ये गाड़ी के लाइसेंस वाइसेंस बनवाए ना है। नंबर प्लेट और ना, बस जाओ हमने। कहे? सगड़ियों के लाइसेंस बनत का? और का रंग ए, तू मारा जाता तार भैंसिया के चरा। अरे राजू भाई, का चरावा तू? हुआ गई दूसरे खेत चरा था। क्रीमिया याद है, तो मैं का तंग करा था। क्रीमिया? अब वहाँ जात है, यहीं कूदे के बाद लेके आई। ये मेहरारू उनका है ये। बताओ। ए भैया, पहले ये पकड़ा भाई, हमारे लाइसेंस ना बनावा तुम्हारे। अरे हे, चल हुआ भैंसिया दूसरे खेते पर चल दौड़ के। पहले हमार लाइसेंस ना बना भैया, तू कूदे जा, तो समझ में आवत है। हम यहाँ से कूद के अब जान दे देब आपन, अब बहुत मार खाए चुके हम मेहरारू के। हट जा, अब यहीं से कूदे के बाद मर जाब ना हम। एक चीज तो कूदे के बाद तोर खाली हाथ गोड़ टूट। हाँ? उस पे चढ़, किरमिया लिया, कूद ना चली जाएगी। अच्छा ठीक है, एप्पा पर से अब अगर एप्पा पर से कूद के देब तो अब मर जाब ना? हाँ, अब मर जाब। हाँ, अब मर सकत, अब मर सकत है। अब देखा, मोबाइल दे दे है तो है ना, ओकरे बाद हम यहाँ से कूदे जात है, मर जाब पक्का हो ना हम? पहले क्रीमिया लेगा। क्रीमिया? ए भाई, एक ठे क्रीम लिया के नहीं दे दे ना, हम जात ही मरे जाए। सीधे हो जा, ज्यादा मेहनत मत कर, सीधे रह। ना, हमारे सब बतियो सुनत है भाई, मोबाइल देख हमें सब चश्मैया लगा है का तू? बंद कर, बताओ। फिल्म लगा के हमने। बताओ का कहत है? मोबाइल देख हमें सब चश्मैया लगा है का? काहे फंसबा तू? और हमरे सगरिये पर से कूदत है। हाँ। फंसब ना हम सब। काहे फंसबा? अब लाइसेंस एकर बना है। लाइसेंस कवन सगरी के बनत है? तो हम सब यहाँ रोड पे चलाए के पूछे ना, लाइसेंस बनाए के रखे रह तब सही रहे। कैसे हुआ? ये क्या बाइक पे चढ़ के बैठ गई? हम कहे तू को अगर डरा तू बनना वो जाबा मतलब मारेगी तो हम ढकेल देबे। देखा भाई, तबे कहा थे तू बतावा जल्दी, अब हम यहीं पर से चढ़ाई चलते, चढ़ाई ये हाँ, पहले बतइबा हम सबके। ये हमार मेहरारू है, नहीं ना तो जाते कुदाई। अरे किमिया तब कूदा ना। ओ, किमिया देवाई दे होता है। ए भाई, क्रीमिया तो है दे है ना, एक भाई 50 रुपया क्रीम आए, ठीक ना? हाँ। लिया के नहीं दे दे जाना, हम जाते ही तोरे सगड़ी पर से कूद जाबे यार, जल्दी करी, नहीं तो लेट हो जाए। और सुना पहले, हाँ। अगर 12 बजे के पहले अगर ना मरब ना, तो गाड़ी आई है यमराज वाला, ऊपर बैठ ना पाई तो हम यहीं रह जाब। जल्दी से मारा तो लप देना ऊपर बैठे और चला जाब, जाना। गाड़ी आई हो? हाँ। और इनके मया ना लगत तनको? अरे जाए देता राजू। तब तो जब इनके मया ना लगत, तुम्हें एक आसान तरीका बतावत है। हाँ, बताओ, बताओ। कहते ना, एक ठे स्कूल है, रास्ता पे आवत रहे ना। हाँ। दो तल्ला स्कूल है। हाँ, हाँ। ऊपर से कूदबा तुरंत। तुरंत है? हाँ। मतलब एको मिनट न लागे ना? एको मिनट न लागे, तू 12 बजे कहत है, 11 बजे चला जाबे। तब यार ठीक रहे। क्रीमिया कब लियाई है तब? ए भाई, देखत क्रीमिया भी ना, जा तो कह दे, क्रीम लियाई दे दे है ना। भाई, क्या कैसे, कैसे सारे भाई, हमार सगड़ी छुड़वाओ, बहुत बढ़िया पहले। लाइसेंस ना बना, सारे लाइसेंस ना बना हुए। नहीं। चढ़ा, बढ़ा, चढ़ा, चढ़ा, चढ़ा। ए, हाँ? बड़ा बढ़िया करत है भैया, ओही ठियन चला जा, जाना? नहीं भाई, हम यहीं से मरब। ए, जल्दी नहीं तो लेट हो जाए, तू सब बहकावत है। बहकावत ना यार। तुरंते मर जा भैया, तुरंते। नहीं। का करे? पैसों का तो ना रखे है ना? हाँ? पैसे तो ना रखे है ना? देखा भाई, पैसा वैसा ना रखे, पैसा तो ही कुल दे रहे हम। हम कह के जाता तो रखे क्या है? ए भैया, रुका, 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 रुका। अब जाते कुल है। भैया, रुका, रुका, रुका। पहले रुका। बैठा, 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 पहले बताओ सो। बताओ, जल्दी बताओ, नहीं लेट होता। इतना आसान तरीका है, यहाँ से जाबा तो है, कम से कम 12 का 1 बज जाए, और यमराज के पहुँचे में। हाँ, यहाँ से जाबा ना, जहाँ हम बतावत है, 11 बजे पहुँच जाबा। एक अब यहीं से हम कूदब। अरे, किधर यहाँ से ना छुआ है, तो का करबा? एक, दो। ये भाई, ये लगा साथ सगड़ियो चल जाए हमें सारे अब। सगड़ी फंसा हमार। हाँ। ए भैया, एक काम करता ना, इतना बढ़िया तुम्हें बताए हुआ। का? अच्छा, तू 1 घंटा लेट में जाए वाला है का? नहीं, 1 घंटा पहले। तब 1 घंटा पहले तू वहाँ चला ना, स्कूलवा पर से। तुम्हें कहा था, 12 बजे की जगह 11 बजे अगर न पहुँचाए देही तो बताया। 1 घंटा। यमराज तोरे घरे आई हैं, तुम्हें पहुँचाए देही। सही में? हाँ, और का मजाक लगत है बे? ए भैया, नहीं, लेकिन तू सब कबाड़ी वाला है ना? हाँ। हला चप्पलो हमार ले ले यार, और है गमछो हमार ले ले, कहीं से आप आखिर मरा ही जाते, का करब ई कुल ना? या कुल दे दे? नहीं, नहीं, लेकिन ई कुल पहने रही ना। चला, अब जात है। अब देखा, सही लागत है, अब मरैला है ना? अरे यार, इतना बढ़िया तो आज शरीर, तू का करे, जिंदगी अपन देवे चढ़ा है। अरे भाई, बियाह तोहार भा है? बियाह भा ना भा। तब तू का जनबा मेहरारू का? रोज मारत चार झापड़ भाई, रोज एकदम जाना रोज। ए भैया, तू भाई हमरे सगड़ियों को एकदम परेशान करे है और हमहू सब परेशान करे। तुम्हें कहा था वही ठीक चला ना? एक काम करी का? बतावा। तोरे सबके साथे हम चली सारे कबाड़े बीनी का। हाँ भैया, ई बात सही कहा, तू चला कबाड़ी में 10 रुपये रोज दे। हाँ, 10 रुपये देबे ना? हाँ, रोज पैसा दे। कमा कुलिया दे दिया। देख ला भैया, अब हम जाते, हम घरे ना आई। ए भैया, एक काम करा ना, सगड़ी तू वापस ले ले, चला हमहू तोरे साथे चला, अब कबाड़ बीने में। हाँ, हाँ। भैया, उतरा, चलिए, चलिए।